दिए वाली बात बतावा, कितने में तू देबा? चला रामधन्नू, उनका पूछ लेते ही, तुहिन तो संझा सुबेरे साथ देती है। और आज एको सिलेंडर बिकाए जात तो काम हो जात सही से। हाँ, नहीं बोहनी ना होए, दिन भर बेचब सिलेंडर। महंगाई इतनी आई है, मनई कहाँ से ले? करे धान गेहूं जी बेचे हुए ले आराम से। चल, उधर जाता है, चल परी। जय हो सिलेंडर महाराज की, जय हो सिलेंडर महाराज की। चला धन्नू, आज एको सिलेंडर बिक जाते, मजा आ जाते। अरे, दो सिलेंडर ले भैया। हाँ। अरे दादा जयराम। जयराम, और ठीक है? हाँ, ये सिलेंडर लेबा? हाँ। अरे 1250। नहीं, तोरा आओ का है? अरे 1250 लगे दादा। हाँ। 1250 के है। लेबा कि नाहीं? चला। हाँ, सर जाए थौरम ले लिया वही। अरे भाई, गरीब है, का बताई है? अरे देखे, अरे, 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 रुका, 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 रुका। देखा भाई। रुका। सिलेंडर भरत है का हो? हाँ, मैं सिलेंडर भरित है। अच्छा। हाँ। पता है, हमें सिलेंडर खतम हो गया है। वो सिलेंडर खतम हो गया है? हाँ। यार, सब रोवत है का घर में? नहीं, रोवत ना है ना। हाँ। हाँ। तो चला जाए हमारे घर, हमारा वो भरवैया है। अच्छा, भरवैया है? हाँ। चल, ठीक है, जाते हैं भैया, है? हम जाते ही पैसा लाओ, घरे चला जाए। ठीक है, तू जा, जल्दी जा। ननकू किया जाए भाई। ननकू ना तो बाबू के? हाँ। ठीक है, जा, जा। हे बसंती, इहे घरा काम का लागत है। हाँ, बुढ़ऊ देखातो हो बैठा। चलो, हो गए, बुढ़े चली। अरे राम हो। अरे, अरे, तुका देखात नहीं ना? जय राम दादा। जय राम, जय राम। अरे, बहुत भारी आए हो। का हो? अरे, सिलेंडरवा। अच्छा, अच्छा। हाँ। भरा है का? अरे, का ई कौनो सब्जिया भाट के टोक देखत आनी का खराब? अरे नाही, नीक है। देखत ही भरा है नाही। नहीं, भरा है ये। कबो कबो खाली चपक चला जात है। अरे, वो तो कबो कबो हो जात है, कंपनी यहाँ का बढ़ाई जात है। कै रुपया में देहा? ई कौनो मछरिया जो लेके मोल भाव होए? अरे, आज तो सिलेंडर बहुत पूछा था, कै पैसा में देहा? 1280। हैं? 1280 में दादा? अरे यार, यहाँ 800 में फराद है, 900 में। ई कौनो यूरिया ना हुआ है। तो? यह सिलेंडर। अरे, वो का तो हम जानते हैं, लेकिन हमें सिलेंडर ना चाहिए। तो का चाहिए तू का? हमें खाली गैसिया चाहिए बस। अरे यार, तो का हम सिलेंडर का लोहना सही दे दिया भाई? तो लोहना सही न देबा? तुका गैसी चाहिए ना? हाँ। पैसा लावा तो हम गैसिया खोल अड़ा देता ही है। अरे तो गैसिया अड़ा देबा तो फिर हम कहाँ खाना बनउबे? तो अच्छा एक बात बतावा, सुना, जानता है? का दादा? ऐसे ना बात हो पाए, आओ बैठा, बैठा, बैठा। बैठा तो चूना लगाउबा। अरे यार। देखा दादा, गाड़ी हमार देखे। का लगाउबे? चूना। अरे तो तू तो ना ज्यादा आया दे तो चूना लगाऊ। अरे ना कहत ही। हाँ। अच्छा बताओ दादा, लेबा सिलेंडर कम चली? नहीं, सही से बताओ, लिए दिए वाली बात बतावा, कितने में तू देबा? काय भैंसिया जौन गाय जौन के लिए एक बात करबा? अरे भैंस गाय ना है तो सुना, बहुत पड़ता है खलार। या तो खाए ना है ना, या तो पेट दबाता है। तो काम रहता है, तू भुइयां बैठ जाते हैं। चुप रहता है यार, तू ही भुइयां बैठा, तू का रहा? अरे अब तू लंठा बुढ़वा का एकदम हो? का जानता, अपने जमाना के रंगदार बुढ़वा रहे। कौन बात, तू सिलेंडर वाले ना, हम जाए दूसर घर देखी। ई बतावा कायदे से। हाँ दादा। लिए दिए वाली बात बताओ, दिए का कि नहीं? नहीं दिए अब हम। सुना, हाँ। धान वान बेचे ही 6 महीना बाद। अच्छा। ठीक है, वही मार हलवान ही। अच्छा। तो मिल जाए, लइ लेबे तो लइ लेबे, ना एक आध महीना के ताई, नहीं तो फिर वैसे ही भरावा ना जाए। एक काम करा। तो 6 महीने बाद धान बेचे है। हाँ। 6 महीना और रख लिया। हम एक साल बाद कोई गेहूं जब बिके तो ले ले तू। तोरे से बहुत जने घूमत हैं। दादा, देबक नहीं? ना दिए दादा इतना। गाड़ी लठिया? मारे अब तो वाजिन 1280 ले, लेब, चाहे ओकर दिया और चाहे ना दिया। अरे बेटवा, कुछ समझ लिया। तो हाँ दादा, बात यह है ना। हाँ। 1299 दे दिया, छुट्टी। 1299? हाँ। करे 1280 ज्यादा हो तो 99? वो छूट देता है दादा। का हमका छूट देता है? हम तो ऐसे ही बैठा ही। वह बात ये अगर यह है दादा, हाँ। तो जा, ना तो आए ना हम आए। हाँ। 1281 दे दिया। बस? बस। अरे तो ठीक है, डन, डन। एक काम करा, हाँ। एक सिलेंडर उतार दिया। अच्छा। यही बात पे उतारा। उतार दही। हाँ, उतारा। सार 1281, सार नहीं मानत रहा 1280 में, 1281 में ससुरौली है। का भुनभुनात हो? ये कहते बहुत गरू आए कब्बे से ना। हाँ, उतारा, उतारा। अगर एमा 1 इंच खाली निकल गया, तो रुपया ना देब। हम कहते हैं, अगर 1 इंच खाली हो दादा, हाँ। तो बताया, हम जो है पानी भर देब। पानी भर देबा? हाँ। पानी रखा ना बने। अरे, 1 इंच खाली से मतलब है बस, हाँ दादा, उतारा कर ले। हाँ, रखा, रखा, रखा। अरे, धीरे बाबू, खोल लो दादा। अरे, रुका, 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 रुका। नहीं तो भाई, कहता ही। बस, बस, बस। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। नमस्कार। नमस्कार।